अरे उल्टा भाई, अरे बाबू, अरे यार रिश्तेदारी का कहता है यार, अरे बाबू हमारे गिरा था यार रिश्तेदार, कैसे रिश्तेदार हो यार बाबू? आवा बैठा। और का हाल चाल है बताओ, इतना दूरी चला आवत हा? बस तुहन का देखे चला आए न, ऐसे जात रहेन, हम कहेन मिल ली, बहुत दिन होइ गया मुलाकात भए। हाँ। हाँ, ऐसे हम कहेन मिल ली। हाँ। बहुत दिन होइ गया रहा तुमसे मुलाकात भए। पहले आवत जात रहा, हमका लागत कुछ तबीयत डाउन रहा था इस समय। तबीयत का करी है, हफवा यार बहुत जोरात है, हाफा चढ़े लागत है, साँय साँय करे लागत, का करी? हाँ, इहे बहुत परेशान है, का कोई दवाई चलती है। ये लड़कवा के है? ये तो लागे लगाए बेटवा आटे। अच्छा, अच्छा। जौन दूसरकी मेहररुआ लाए रहे। अच्छा, ओ हो हो। हाँ, हाँ। वह है। नहीं, नहीं, भले है। का लागी भैया? और ठीक है? हाँ, सब बढ़िया। दादा? हाँ। ला पैसा वैसा दिया, रिश्तेदार है, और कहाँ जाई पानी पत्ता पिए के, कुछ लेके आई। और तुहे ना पता है? का हमें पता है? दुकान देखत हा, सब देखत हा, सब हमें तो पैसा मांगत हा। दुकान देखत है, पैसा तोरे लगा है, मांगी कैसे? गौनम जाई मांगे पैसा? तू का कमाता है तेरा दिन से? अब जौन कमाई दादा, तू इनका दे पैसा, हमें लगा पैसा है। कि परसों कमा रहा है, 500 कमाने है, और लाई के 50 रुपया दिया था, और सब का कर रहा है? तो पैसा कहाँ मिला हुआ कमावे? पूरा पैसा तो नहीं मिला, जौन दिए हुए तो लाइक देवे। ऐसे तो कमाए में सब हमार सब सत्यानाश कर देबा। अब लाओ दिया, पैसा दिया, जाई लेके आई सामानवा वहाँ दुकनिया से। जा भा, हमें लगे पैसा एको ना, ना, वो 50 रुपया जौन दे रहे हैं, वही जेबी में बा है मेरे। तो लाओ, वही दे दिया, वही में ले एका न देबे। और जाए के उन्हें बुल्लूर खेल ले लिया। न दइहे तो? न दइहे तो बताए दे हमार नौना ना। नौना बताए पे दे देंगे? हाँ, दे देंगे, जा तू। चला ठीक है, अब घरा जौन पैसा रखे रहे, वही में से दे दिया। अरे, ओका छोड़ा है, रखा है, जौन रखा रहा दिया, अब बाद में काम दे कब हारे गाय। रहा दी घरा बतासा है, एक पानी दे दीजिए रिश्तेदार है। तमाशा? पता, बतासा तमाशा नहीं। अच्छा, अच्छा। चला ठीक है, बतासवा ना जा ले आओ, बर्फी अर्फी, रिश्तेदार आवत हैं, जा। लाओ पैसा देवत जावे, कैसे चला जावे? हैं? पैसा। पैसा जान ले, बुल्लूर के हमार नौना बता देबे, ले ले, जानता हम चल ना पावत ही, कैसे चला जाई? ठीक है, आ जाके बता देबे, देंगे तो ले आउबे, नहीं तो नहीं है। हाँ, चला ठीक है, ना होए बतासे खवाए देंगे। ठीक। मशीनिया लगवाए लिया। कनवा में। सुनात कम एक। मशीनिया लगवाए लिया। का करे बच्चा, हम मशीन लगवाए, मशीन तो उनके दुलारे भुजवा लगाए हैं, वहीं सब पिसाए लिए थे। ऊ मशीन ना है भैया। तो? एक ठू आवत कनवा में, जब कम, जैसे बूढ़ बुजुर्ग हो जात, कम सुनाए लागत, तो कनवा में लागत है जौन है, और रख दिया तो जौन है, आवाज जौन है, कनवा में जात है फिर। अच्छा, अच्छा, भाई जान। लगवाए लीजिए, अब जानता है पैसा ऐसा बहुत गदारो सब कमाते हैं ना, ना। लड़कियों को दिया तू अब थे कि नहीं? दो ठवा रहा है, एक ठो ते बाबा बाड़ी ऐसे घूमत है, एक दिन कमाए, चार दिन घूमा करत है, और जाए लंगड़ी चौराहा भाई, दारू पिए के भाई। का करबा? तोहरा जौन और एक ठे है धुधियाना में। धुधियाना ना है दादा। तो? लुधियाना, लुधियाना। लुधियाना? हाँ, लुधियाना। अब पता नहीं, अब हमें जरा ना बतावत, का बतावत, हमें कुछ पता ही ना है ना। चला बढ़िया, बूढ़ा कहाँ है, ना दिखाती हैं तो? सब गए हैं नैहरे भाई। ये एक बेटवा है, ये हमार सेवा करत है, एक ठी और है, कहूँ गा है घूमे टहरे। सेवा करत दादा के? हाँ, करे जा रहा। तब जौन है, कुछ टाफी वाफी लावत दादा? हाँ, चला भले है। नहीं, नहीं, ठीक है फिर। चला फिर हमहू जाए के रहा बल्दी रहे, इसे हमहू घूमत चलाएन, हम कहन जाई देखी हाल चाल ले ली, ढेर दिन होइ गया रहा है। हाल जी। खुश रहा, खुश रहा भैया, और ठीक है बस सब? ठीक है, का है बाबू बतिया जावत है? कुछ ना, बहुत दिन बाद जौन है मिले ना, ऐसे जात रहे ना, हम कहन लाओ मिल ली भैया। बड़ा दिन बाद देखात बाड़े। अरे का करी जौन है, ये सब कमाए धमाए में जौन है। कब्बा हमार हालत चाल ना लहा, हियाँ पड़ा ही देखत है हियाँ। अच्छा, तू काहे टेंशन ले लहा? एक ठू आहे ना। ये का करे, एक ठी अरे, बहुत सेवा करे है, तू चिंता ना करा। कम करा थे ये सेवा पानी है। अरे, टेंशन जिन लिया तू, लड़का है बहन, धीरे धीरे जब अरे भैया, कौनो चीज इनका खाए पिए कमी ना रखे। नहीं, नहीं, आराम से बैठे, खाए पिए। लेकिन ये तो जहाँ देखा वही में लाग रहा थे, जब से लावा है। हाँ। हाँ, अब बताए ना लावा ही। का करी? आदतिया से अपने सुधरबे ना करते हैं। महाराज ने इनका बताई कुछ जौन है। सही है, ठीक है फिर। अच्छा भैया, हम चलते ही हैं। चला, चलते हैं, ठीक है, जाके है, बल्दी रहे। चलिए, हाँ, हम लोग के रिश्तेदार आवत हैं, हाँ, ठीक है, तो चलते हैं भैया, चला, चलते हैं। चला। आज बिना गाड़ी लिहे जाब ना, चाहे हमार इनके झगड़ा हो जाए। आज गाड़ी लइके रहब, चाहे कुछ हो जाए। हाँ। बाबू जय राम। जय राम, जय राम। और क्या? सब ठीक ठाक है। कैसे हो? हाँ। कुछ ना, हम कहीं जाई घूम टहरी आई। हाँ। हाँ। हाँ, बहुत बढ़िया करे। हाल चाल ले, रुक जा, बैठा, पानी पत्ता पी लिया, फिर जाया। और हाल चाल भले हैं? हाल चाल सब ठीक है, बस ऐसे ही बगिया में छाते, आमवा में रखावे जुटा रहन बगिया में, का करी? बाबू, तोरे कुर्सिया ना जुहात है। का करी बच्चा, कुर्सी जुहात हुए तो का बात रही, हम लोग जहाँ बैठा देते हैं, बैठा रही। तो बाबू नीचे बैठी। अब बैठवा है ये। जो हमारी है इज्जत यह है, तो कानी कौन ससुराल में इज्जत हुए हमार। बचकुआ पता नहीं कहाँ बा, गायब है। हाँ। हाँ। और बाबू? ठीक है, रुक जा, पटकुआ के बुलाई, पानी वानी ले आवे। कैसे आवा है? कैसे आवा है, बतावा। आवा ही बाबू, कुछ काम से कहइया रहन तुमसे। का? और कुछ पानी वानी मंगवाबा कि तू कैसे बाबू बाटे, तू जौन ससुरारी आवे, हमार कोनो इज्जत ही नहीं ना हमार। पहले बता दिया। पानी वानी? हाँ। अरे पनिया मंगाओ, ती पटकुआ पता नहीं कहाँ गायब है। हाँ, मंगवाओ, जल्दी मंगवाओ। और बताओ, कैसे आज बहुत दिन बाद, साल दुई साल बाद देखात है, कैसे आए गया इधर? पहले पानी मंगवाओ तो बताई। पहले बताओ तो पानी मंगाओ, नहीं फिर जा। पहले पनिया मंगवाओ तो बताओ हम ना। ए पटकुआ, पटकुआ, ले आ, बोतल से पानी ले आ। गिलास उलास ना बाबू, गिलास उलास ना तोरे? गिलास कहाँ मिले हियाँ बच्चा, बगिया में। ये ठंडा अंडा पिया, ये ठंडा है पानी ना। अच्छा, मिल तो का गिलास? तुमसे समझदार तो नतीवे तोहार है। नाती ना, ये बेटवा है। हाँ। हाँ। बाबू, तू जौन है। हाँ, बड़ा नंबर लगा है। हाँ। और हाल चाल बताओ। ठंडा है कि नहीं पनिया? किसिया मिट गया है। बहुत प्यासा रहे, पी लिया, एक पूरा बोतल खत्म कर दा, तब भाई। बोतल ना खत्म कर भाई। एक बात कहइया रहन। का कहइया रहन? ये कहइया रहन कि जौन है, बड़कने के बेटवा के बियाह कइ देहा, मझिलके कइ देहा, आ तू हमें जौन है गड़िया काहे ना है देता है? अरे कम कम यही में भतखोइया देते, गड़िया दे देता। गड़िया? गड़िया, मोटरसाइकिलिया, बड़कने में तू ना, अच्छा, अच्छा। बड़कने में तू ना देहा, छोटकने, मझिलके में ना देहा, हम छोटकने, यानी जो सबसे छोटा हुआ तो तुम्हें दइन देख रहा। भैया, बच्चा, हाँ। हम एकरे बारे में ना जान सकी। हाँ। उन्हें जेके भैया बियाह बा, उन्हें के गदारे सब जाने। ई सब हमरे बस के ना, ना करब। आज हमार मूड सनकियान बाटे। आज गाड़ी लेके जाब हम। पे भैया। हमार मूड खराब हुआ था, हम पी ली थी। आज हमका गाड़ी चाही तो चाही। तू बुलाओ बड़कने जने के अपने। हैं? जो तोरे हिम्मत ना है ना, कुछ ना है ना, तोरे कुछ ना है ना, तू हमार बेटी के या। तू बड़कने जने के बुलाओ अपने। हैं? हाँ। बुलाओ, बड़कने जने बुलाओ। हैं। बुलाओ। अरे, ऐसे का बतौबा तो का बात है, तुम्हें गाड़ी हमका चाही, का गाड़ी चाही? चाही, तोरे हिम्मत ना है ना, तो बड़कने जने के बुलाओ, हम उनसे बात करबे। बड़का बुलाओ, चाहे जैसे बुलाओ होगा, कुछ ना है ना, बर्तन ना ना, का धोए के, का धोए के बर्तन ना ना तोरे, वो हम तोरे कुछ का नहीं ना। धोए के बर्तन नहीं ना। अरे पुरान का के तोरे धोए के बर्तन ना है ना, तो तू बुला उनका। हाँ, उनका बुला, हम उनसे क्या बहुत जिद्दी है, आ जाए ना तो फिर तू सही ना रह पौबा। तू उनसे ये बुलाओ। भाग जाबा। हम उनसे हम बात कर ली बस। हमका चाही तो चाही, हाँ। ए अतीश, अतीश। का है चिल्लात हा? हियाँ आवा, केहू आवा है। का हो मेहमान? जय राम। जय राम, जय राम। कैसे यार टपक गया तू? बैठा। ई बताओ। ई बताओ, तू हमें पहले बाबू से कहे ना हो, कब से बहुत देखत है बगीवा से बहुत बहस हम इनसे ई बहस करत ही। ये तोहार बियाह के है। हाँ। माझे जने के बियाह के है। हाँ। एक है बड़कने के हम देबे गाड़ी। हाँ। माझिल के हम देबे गाड़ी। गाड़ी ना दे। मोटरसाइकिल जो ना दे, एक आता हमरे हिम्मत ना है ना। हाँ। तो जो हिम्मत ना है ना, हाँ। बेटवा हुआ तो इनके बेटवा हुआ तू, तू बताओ गड़िया देबा कि ना है? ई बताओ, जौने गड़िया से तू आवा है, उ तोहरिन तो आए? मंगनी मांग के लेके आवता है। अरे तो बताया होता, मंगनी मांग के साइकिल से ना आ सकता तो गाड़ी पे, गाड़ी से गाड़ी पे पौवा। वैसे हम पैदल चलना पोटन। हाँ। ये बताओ, 100 में 100 बात। हाँ। तू गड़िया देबा कि ना देबा? देखा, ये है मेहमान, ये हम ही लड़का बच्चा वाले। हाँ। हैं? हाँ। अब आपन लड़का बच्चा देखी कि हम गाड़ी दी। हाँ। तो ये इनके पैसे नहीं है ना, तोरे जौन है, तू लड़का बच्चा देखबा। अभी माझिल जने बनाओ, माझिल। माझिल जने ना, इनका पैसवा कमा के दिहिन है। हाँ। हैं? हाँ। अब माझिल जने हिन बैठा है गौना मा। हाँ। और रोज पैसा पता ना कहाँ से दे दिए थे, निकाल लिए थे। उनका जब देखी ठेके खड़ा रहा साइकिल लेके, जैसे तू ठेका पर से आवा। हमार तो आज मूड खराब रहा, गाड़ी चाही तो चाही। अरे, एका नकिया पर लगा लिया था यार, कैसे यार तू एकदम झटकी आएगा, गाड़ी चाही। बताओ, माझिल ने बनाओ। हैं? माझिल ने बनाओ। वो तो इनसे ज्यादा लफंगा है। तो तू बुलाओ बा, हम उनसे हम बात करी। क्या हुआ है बच्चा? तो तू उनसे, उनका तू बुलावा, हम बात करी। ए पप्पू। हाँ। पप्पू। हाँ। यहाँ आओ तो। आवा, मेहमान आवा है। मेहरबान? मेहरबान ना यार, मेहमान कैसे बाबू, तू कैसे बाटे? हेलो। जय राम, जय राम, जय राम। ये जाना, ये जाना का मांगता है? हाँ। बैठा। ये का मांगता है जानता है? हाँ। गाड़ी। तो हमका सुनता है, इनके हिम्मत ना है ना, ये मेहरारू लड़का में बाझा बाटे। हमका गाड़ी चाही, गाड़ी, गाड़ी। भैया, रिश्तेदार को गाड़ी दी। तू गाड़ी ना कहत है, गाड़ी मांगत है, मोटरसाइकिल मांगत है, गाड़ी आए देबा उनका रिश्तेदार हुए तो। यार रिश्तेदार। हाँ, बताओ। अब हम सबे भैया अपने बाल बच्चन सबे बाझ गए। हाँ। हमरे सबके लगे खर्चा है। हाँ। और तू चार लड़का के बाप होइ गया, अबे तक गाड़ी ना मांगे, अब गाड़ी कौने बात की काहे मांगता है? अरे तो का बूढ़ा नहीं देखा था, बॉडी वॉडी देखा था, का बूढ़ा नहीं? अरे बॉडी वॉडी देखा तो एक अमिताभ बच्चन कस देखा दिया है तो। हाँ, तो का देखा था? फर्स्ट क्लास देखा था। का मोटरसाइकिल चाहिए नहीं, बुढ़ऊ से बात करा। हाँ। नहीं इनके लगे पैसा है सब। हम सब जौन कमाई थी सब दादा की पैसा। तो बाबू बताओ, ये जिम्मेदार ना, ये जिम्मेदार गड़िया की दे बताओ। हम तो नहीं, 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 लड़का है बच्चा जौन मर्जी तौन ये करे। बुढ़ऊ लड़का बच्चा, लड़का बच्चा कह के बहन दूसर बियाह करे ताए राजी हैं। और पैसा सब टटोल के रखे हैं, जितना कमा कमा दे ही जान तू बताओ। तू बस छोटे जने के बुलाओ, छोटे जने से बात करबे, छोटे जने बुलाओ। रुक जा, हम जाते ही वहाँ साँड़ पर आके खेत में हाँक के आई। बाबू डंडवा छोड़ा तो। हाँ। जा, जा। अब छोटे जने का हम भेजत है अब। हाँ, पठाओ, अब उन्हें देख लिया, देख लिया जो ना है। छोटे जने पठाओ। नितिन, हाँ। हियाँ आओ। देखा रिश्तेदार का कहत हैं, सुना भाई इनके। का कहत हैं? अब उन्हें सुना का कहत हैं, पूछा नहीं इनसे। हाँ, बताओ। बड़कना जने इनके बेटवा, वह कहता है, मैं लड़का में बाझाई। ये उड़ा देता है। हाँ। बताओ, तू काव गड़िया देबा कि ना देबा, पहले बताओ हमको। अबे तो हमार नौ नौ बिया भा। हाँ। अबे 2-4 महीने तो जाबे ना कहूँ। हाँ। और बाद में देखा जी। तो हमका गाड़ी ना मिले ना? बाद में देखा जी। बाद में देखा ना, ना। आज के बाद हम यहाँ देखा ना परबे। जात ही। आज के बाद खाना पीना, रिश्तेदारी सब बंद। हम देखाब ना, बताए देते हैं। काहे ना, क्या? नहीं, हाँ, घूमता आ गया करा, हाथ जोड़ते ही, हम देखा ना परबे, हम चलते हैं। जय राम। अरे, बैठे बात नहीं, हम खाते हैं, ए बाबू, ये का भागा रिश्तेदार, का काहे भागता है? हमका क्यों गाड़ी ना देता है? काहे भागता है? गड़िया देबा कि ना देबा, केहू देत ना ना। अरे गड़िया तुम्हें मिले तो काहे टेंशन लेता है? हम कुल में एकदम ज्यादा ही चला जाए। बाबू से हम बतियाए लेबे। पैसवा निकलो तो गड़िया तुम्हें मिल जाए। गाड़ी मिले? हाँ, गड़िया मिले। पक्की बात कहता? कैसे आया तू एकदम ऊपर गया है जो ना? गाड़ी मिले, मिले। हाँ? गाड़ी ना मिले। मिले। इनका भाई बनावा। का अब्बे गड़िया मिले। इनका रिश्तेदार का हम यार भैया। गड़िया, जब देखा गड़िया दिया था, गाड़ी मोटरसाइकिल मांगा तो गड़िया दिया था। हरदम तो कहता है गाड़ी, गाड़ी। ये यार गाड़ी देख कहता का? नहीं, गाड़ी दिया था। ये कहता गाड़ी दे भाई। अरे तू ना सुना, रिश्तेदार कहता है गाड़ी दे। माँ ये इज्जत ना है ना। कैसे, कैसे है भाई रिश्तेदार? अरे अब रिश्तेदार तू ही तो हेर के सब कुछ करे, हाँ। तू की करे? हमका बताओ, गड़िया। ठीक है, सुन न बात। अरे पी के तू ना, तू ही तो कर रहा है रे। बियाह दादा, करे। 5 रुपया दे दे, इनका कमला पसंद लायक खवा दे रिश्तेदार का। पैसा आ जाए। ए, तू पहले बाबू के पैसा निकाल के लइगा और बहिने जरूर देखा पेट तो होता है, जानत बताओ। हम कुछ कितना ना दिन होई गवा? ना तो हम पैसा दिए तो। जाता ही है। का? पैसा दे लगे अपना है ना, देखा था ये। देखा, देखा, ये देखे रहा, दे, बाबू की जेब हमेशा ये खाली करे, सब पैसा निकाल ले रहा। हैं? दादा, एक बाबू की जेब हमेशा 5000 निकाल के लेके सब गुड़ के कोल्हू तू ही यहाँ तू। तू कहबा तो आगे दरो नहीं है, और ना कहबा। और तू जौन है, ना कहबा तो हमका मिले ना। रिश्तेदार, चला फिर ठीक है। सब धरे आत है। ए रिश्तेदार, हाँ। चला ठीक है, जो है, बाबू गोड़ हाथ छू लिया, चलिए जो है। बाबू जाता ही। हम जाते हैं। रिश्तेदार, जा। हम जाते हैं। बाबू से ना मिलबा? बाबू से मिल लिया? हम जाते हैं। बाबू से मिल लिया? बाबू। अच्छा, उल्टा बा, आज, अरे बाबू को, अरे आज रिश्तेदारी का कहता है यार? अरे बाबू को हमारे गिरा था यार रिश्तेदार। कैसे रिश्तेदार हो यार, बाबू को जो ना लेके उल्ट गया यार। अरे यार, देखता नहीं बाबू। अब गाड़ी का तुम्हें दिए, हमें लगा था इनका अस्पताल लेके जाए पड़े यार। तो कैसे रिश्तेदार हुआ यार, जो ना है? गोड़वा तो छुए हैं। अरे यार, तू गोड़वा धर के उल्ट जाए यार, रिश्तेदार हो के जो ना है। पूरा जो ना है, बताओ बाबू, हमारे खोपड़ी खपड़ा फाट गया, जान तू तो यार। अरे। पकड़ा हो इनके लेके चलिए अस्पताल जो ना है। दादा के मर जाए दिया, उसको पैसा ना देते। मर जाए। देखा था जब ये पैसा निकाल कट कर दिया। बताओ, नोचहा बाटे सब। अब जो ना है, केहू सथुआ ना है ना, अब हम तोहे दुआ देखाए ना परबे, हम जात तू जा चाहे हमरे ऐसे ही ना आवा। हम दुआ देखाए ना परबे, हम जात देखाए ना पड़े, जा भागा। देखाए ना पड़े, जा। जा, आया। हाँ, चला जा।